हे झिनकुआ के माई। का हुआ अम्मा? ई कही थे सब्जिया बनाई तो सिलबट्टा से पीस के मसाला बनायो, बुकल मसाला ना डारियो, ओकर सब्जिया नाई नीक लागल है। सिलबट्टा से पीस के बनाइबो तो नीक लागी। आ कौन मेर तू बनावल, तनिको तीखो नाई रहल है, तनी चार ठो मिर्चो पीस लिहु वही में। ठीक बा अम्मा। दिन भर या बूढ़ा किचर किचर किहे रहली हमसे। एन्हे केतनो नीक बनाई के दे दे, एन्हे नीक नाई लागत है। आज का करब, चार मिर्चा के बजाय आठ मिर्चा वही में झोंक देब, और खइहैं, खाए से ज्यादा सुसुवइहैं, तब पता चली तीखा केका कहत हिन। का भय हो बड़की जिज्जी, केकरे ऊपर रिसियौधी हयू? अरे बहिनी, वह टुढ़ंचो रही, फरमाइश पे फरमाइश करिहैं, तो कहते तोहरे हाथों सब्जिया नीक न लागत, हम बना के न खिया दी तो मुँहे जूठ नाई लागी। बड़की जिज्जी, तू तो यहाँ खाना बनावत हो बैठ के, और हम देखे रहे मोहरवा पे दखिनहा और बूढ़ा बैठ के आइसक्रीम खात ही, तू तो नाई खात हो। ई नाई भय कि एक ठो तुहूँ दे दी, तुहूँ खाई लियो। का कहियो बहिनी, गर्मी में भूज जाई हम, और आइसक्रीम दाबत ही उनके दू जने, रह जाओ, अब्बा बताई था। अरे दखिनहिया, खाई ले तोहू जल्दी जल्दी, ना तो उन्हन कौनो पहुँची जाए। हे टुढ़ंचो हे, खाई लो, खाई लो, जल्दी जल्दी खाई लो, पहुँच नाई जाइए, पहुँच गए। हो देखो दादा, दिन भर आगे किनारे मरी हम, अब बैठ के दुआरे पर आइसक्रीम लीला यानी के दोनों जनी। यहो जियरा म नाई तनिको उभा कि घर मुँह बनावत खियावत ले जाके एक ठो वहू दे आई। नाई बड़की जिज्जी, हम कहेन अम्मा से लई दियो बड़की जिज्जियो खाती, तो अम्मा कही रह जा, ओका खइकवा बना लेवे दे, फिर लई देब, के गला नाई पाई, खाई ली तुरंत जैसे खरीदत। हाँ, भतार काटो, तू बोलियो ना घुटकारो, तू कैसे लीलत हियो? तोहार तो तबियत खराब रहा, गटई खराब भय रहा, कहत रही खसुआत है, अब बर्फ लीले जात हियो, अब नाई खसुआई गटइया। नाई बड़की जिज्जी, सही कहत रही, रिसियौधो ना, तोहर मना कहे तो लियो हमरे वाला आइसक्रीमिया ले लियो, हम कहेन है बूढ़ा से बड़कियो जिज्जी खाती एक ठो ले लियो। नहीं, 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 तोहर जुठवा हम खाबे, तू अपन डारो, लेकिन जा खइको बनाए खाई लियो, अब नाई जाबे हम चूल्हे किनारे।